जय सिया राम, जय जय। का भैया बधिया? का भैया दुबे महाराज? अरे का झारत पोछत है, नया लिहा का सोफवा ई? हाँ, लेहे एक हफ्ता होइ गया। ठीक बा सोफवा? अरे का ठीक बा, ई कुल हमें पसंद ना है। आज के जमाने में जौन बा लोहा लक्कड़ जौन बा है। काहे ठीक ना है हो दुबे महाराज? अरे ठीक का हमार ना देखत है, बढ़िया है, नंबर 1 के जौन बा 25,000 के लिए आई। अच्छा, अच्छा। तब? लेकिन दुबे महाराज, सोफा सोफा होत है, बेड बेड होत है, सोफा बेड में बड़ा अंतर होत है ना। हाँ, हमें ई कुल पसंद बा, फालतू चीज हमें पसंद ना आई ब्याह, जाना। अरे जौन मनो तो वही ले लेते हैं। अरे दुबे भाई, यस किस बोलता है यार, सामान सामान होत है, हमें पसंद है तभी तो लेके आए, तोहे ना पसंद हो तो मतलब, भाई दुबे महाराज का भरा थे। चलो। ए, बढ़िया भैया। का हो दुबे महाराज? का हो? अरे, टीवी लिया है का? हाँ, ये लेके आए हैं। कौन कंपनी है? सैमसंग का है। बे मर्दा, तो है जौन बा, ये सैमसंग मिला तो कई इंची का है? 22 इंची का है भैया। इतना लान के तोहाई चिटपुटी लियावे कौन जरूरत रहा फलाना? हमार देखा, एलजी के हउए जौन बा, 52 इंची के टीवी हो, नंबर 1 का। अरे दुबे महाराज, ओमे का जौन चीज ये ओमे दिखाए तो ओमे, और फिर सैमसंग टीवी ब्रांडेड अच्छा होत है। नाही, फलाना नंबर 1 का, थर्ड क्वालिटी की कंपनी हउए जौन बा, दुइयो दिना न चले, खराब होइ जाए जा। तो दुबे महाराज, हमार कौनो सामान अच्छा रहत है? अरे जब अच्छा लिया हुआ तब त रहे, झूठे ही अच्छा रहे, उठा लिया हुआ लोकल पोकल कंपनी जौन बा। अरे सैमसंग कौन लोकल है जाजू? हमसे ज्यादा तू जानबे? अच्छा चला ठीक भैया, तोहरा ही अच्छा। फिर? अरे कहा यार, दुबे महाराज का का भव, हमरे यह ना समझ में आवत है, इनका कुल हमार सामानवा खराब ही दिखाता है। का हो बढ़िया भैया? का हो? का है, तू घाच मात करत रहता है यार, हमेशा ही जौन। फ्रिजिया में हम कह रहे कि पोंछ पाँछ दे, सेटअप लगाई दी, पानी उनी भर के धई दी, दो बोतल। नया लिया है का? नहीं, ना, सेकंड हैंड है, बढ़िया फ्रिज बा लेकिन। कौन कंपनी है? एलजी के। ले मर्दा, एलजी, एलजी तो है जौन बा, यही कुल मिला था लोकल कंपनी उठा लिया। हमार देखा इनकोनिया का हुए, बड़की टीवी एकदम चमचमात जौन बा, कभऊ खराब ही न होए। 15 साल का गारंटी बा। आपको नहीं है का? ए, नया ले आवा है जौन बा, भाई, दुइये महीना ना आवे। दुबे महाराज, तोहका यार आपन सामान निक लागत है, दूसरे के सामान कुल भंगार है, तोहका नजर आवत है। अरे, तो नगद सामान लिया है, तो सामान नगद न रहे, तो आप भंगार लिए, बस भंगार, भंगार एक भंगार लगता। अब भाई, सत्य हमसे बताएं, तोहार फ्रिज पुराना है, तू झूठ बोलता है कि नहीं है? सत्य का जाने, न पढ़े न लिखे जौन बा है। अरे हे, सुनत है हो? का दुबाइन? अरे यहाँ आवा हे, देखा फ्रिजिया तो कैसन घरघराता। का भा हो? अरे तो कैसे कहत है दुबाइन फ्रिजिया? ठंडा ना होता, देखा कुल खराब हो जाए सामान। अरे का भा दुबाइन भाभी, फ्रिजिया तोहार नहीं है। अरे नहीं भैया, पुराने है। पुराने? अरे दुबे महाराज कहा था नई चमचमात फ्रिज है, एकदम बढ़िया वाली। अरे वे दुबे मुहमा, का कही, जल्दी भेजो उन्हें। ए, का हो? ए लखन, तू तो मार लंबी लंबी फेंकत है कि नईकी फ्रिज है, चमचमात बा, बड़ी बढ़िया बात है। अब का बा, दुबाइन बाबू कुल बतावत है, पुरान भंगार फ्रिज है। अरे लगा तो पुलिंग नहीं होता जात है, हम देखा यार। तू राजू नहीं तो एकदम रहिए, एकदम पटीदार पटीदार है। दूसरे के सामान तोहका भंगार लागत है, आपन तोहका बड़ा निक लागत है। देख लिए दुबाइन भाभी, ये जात हैं, इनका हमसे लंबी लंबी फेंकत हैं, कहत हैं हमार नई आए फ्रिज। इनसे खरीदवावा, कल ही खरीदवावा, बड़ी कंजूसी करत है, नई फ्रिज इनसे खरीदवावा तो।